घरवा जो रहली त के ना आवारा कहल, घरवा जो रहली त के ना आवारा कहल। बड़ी भाग से ई मिलल बा नौकरिया हो। अरे बाटे मजबूरी, यही से बदूरी, बेटवा छोड़ावले बा घर। ऐसे न बोलो ए गुजरिया, हमारो के काटेला पहाड़। ऐसे न बोलो ए अरे का भवा बा? अरे मोरी माई रे। दारू खाओ होई गवा बा है। केवल एक थरिया खाए के दिन भर सोवा। अरे माई रे, अरे माई रे। केवल एक थरिया खाए के दिन भर सोवा का दा जरूर नाती नाही। ते ई का उपजिया लाइक का करत है, ई बताओ। अरे, अरे। हाँ? सोवत रहे का करत है का? सोवत रहे तो के लाइक का बैठे के करत है? कुछ ना करते, कुछ ना है। जाई हम दिन भर खटी बिसरते पीट के लिए आई उ करी, केवल दिन भर बैठ घरे खावा करे का, थरिया खा लेवा करा बस तू। अरे कुछ ना करते रहे, उ सपना देखा था, नौकरी लगी रही। अरे सही बात, नौकरी लगी रही? हाँ, नौकरी लगी रही। सही बताया, झूठ जिन बताया। सही कहा थी, हमार नौकरी लगी रही। फोन ना है का? फोन ना, सपना में देखत रहे। हाँ? नौकरी लगी रही बहुत बलवान। कितना में देखत रहे? बाथरूम में झाड़ू लगावे नौकरी मिली रही। और तू भेजत हो बम्बई हमें जाके। तू बाथरूम में झाड़ू लगा ला, हवाई करे। कहीं कहा था चला जा कमाई और कोनो बढ़िया काम कर, नाई करता थी। झड़ुआ लाई तू गाँव गाँव में संडास ही साफ कर पर। समझा? मतलब हम संडास साफ करे वाला दिखाते हैं। और का लगता ही है वैसे। दूसरे कमाई से केवल खाए के बैठा रहा करे का खर के बस। कितना कमात हो तू? नहीं, कमात नहीं है हम। हम ना कमात है। काव कमात है, सोवत है झाड़ू लेके। सोब ना, दिन रात कमाओ। हाँ, रात को नहीं कमात है, रात को कोनो काम करत है, कमात है। जना हम कमाते नहीं है। ये बतावा, काव कमात है तू? अरे यार, तोहे कैसे समझाई, ना कमात है त, है तो घरे ना। ये हाँ। मेहरारू खुशी होत है, आदमी घरे रहत है। केवल घरे रह के भाई, केवल हमें तू जा रहा भूजा, बस और कुछ ना कर पा। अब ऐसे ही का देखत है? देखत है, वो कहाँ भुजान है वो? दिना भर जाए के था, बड़ी मजदूरी कर कमाई लिए, कहाँ किया था, ये भुजान नहीं है। अच्छा, ओके कहा तुम करिया हो गए हो, ऐसे कहा तू ना? करिया हो गए हो। का बा हमरे हाथ में, ना कंगन चूड़ी कुछ बा है, ये बतावा। काम करे वाली मेहरारू कंगन चूड़ी का होए? कौन शौकीनी करबू, कहाँ जाबू हाँ, बतावा? कौन शौकीनी करबू? बताओ, कहाँ जाबू, सच के बतावा। कतहूँ जाई तबई में पहिनी ना, ना पहिनी। नहीं, सब मेहरारू जौन पागल है ना, कुल पागल ही है। झूठा ही पहन लेंगी। या ना देखत है, शरीर सुखान जात है। तार शरीर सुखा जात है, मोटाई हट्टा कट्टा हो जात है। हट्टा कट्टा का करी? हट्टा कट्टा हो गया है, जाए। का मुँह लगाओ, बेकार बा है। अरे भाई, हम कुल कइले भाई, जैसे सोई लेई वैसे कुल कइले। तब जाई भट्ठा पीट दे, ओइ जबै पत्ता ने। मतलब ई शरीर तो है भट्ठा ईटा पाथे वाली देखात, इतना हट्टी कट्टी है। तब इतना हट्टा कट्टा है, ना पतबा ढोबई करत तब ईटा। अरे भाई, तो ऐसी दिमाग लगाए बेकार बात है। खवाया जिन। खवाया जिन। समझा कि ना आई है? कुछ करबा ना करबा, केवल हम ले आई देख, चापे भरे के रहा करे बस। चापे भरे के रहा थे। आज बाद कुछ बनाओ ने, और चावल खरीद ले आई, छुए जिन। कैसे चाउर का तो बाबू हमार नाय बनाए हैं का? ना, ना, किरनी पड़ गई का? अब गोड़वा पड़ गया, का खजुआ के नहावा है ना ये? अरे भाई, यार गोड़वा उचर गोड़वा नाय पड़ा हमरे, समझू? तब का खबर कर था उठाई के? देख, खजुआए लगत, खजुआए ले तू हमरे आठ गोड़वा के का कहा थे भाई? जैसे जीवना रहत ना, ऐसे जीवना के आठ गोड़ रहत। अरे भाई, चार गोड़वा कहा थे। अच्छा। ओकर चीलर कहा थे। हमारा जी कुल पता बा ना, धोए ना के का गन्ना है। पता बा, उभर एडवांस रे ले लगबू जब तक तो हूँ। चला जात है हम। और जाए के डायरेक्ट काम करे जा कहता हूँ, अबे बहुत दिन बा। अरे भाई, काम ना दे सपना में ना केवल संडास या उठा गई उठल बस। जात है भाई, कहूँ माटी ठाटी तबेला तबेला में धोई ले भाई। तोहारी बोली ना सही पाऊ। ई जब भट्ठवे पास है तब। सोवत है। काऊ कमाना है, जब से बियाह कइ के लिया आया है। अरे हे भाई, तू अब बात जिन सुनावा, बहुत सुनाए हो। हाँ, काऊ बहुत सुनाए? हम सोई भए भाई, रात सोवत रहे त आए कचर कचर करे लागू, उठ गए पता न कहाँ से। केवल ये रुमाली लाइक ना, दिन भर ऐसे ऐसे कढ़ाइया काट देता, नुकुर जगह तब। अरे हे भाई, तू हमार नकल जिन उतार। बाबू हमार का कहत रहे जाना तू? का कहत रहे? मायो हमार हो जाए। का? कहा है हमार बेटवा ना 1 करोड़ में एक पीस बना बा। वो हम नहीं समझू, और तो बारी बगल में नहीं। सही बात है भाई। का कहे? हाँ, ये केवल ये लपेट, लपेटा, लपेट के मर जा तब ही है तू। मर लई बैठा रहा। मर जा तो हम जानते ही मर जा, दूसर बियाह कर ले तू। दूसर बियाह ना करबै, मर जाबे तू, ओसी बढ़िया रहे, खट के खा। अरे हे भाई, तोहार के चाहिन बहुत होई है। जाना तू? हाँ, का जानी तू? बियाह हमसे होई है, तू जान, हमरे बारे में जान तू नहीं क्या? का जानी तू? माई हमार कहत रही ने, बेटवा हमार 1 करोड़ में एक पीस बना बा। हम, मने कि नहीं केहू बाहरी बगल, केहू ना बा। सही बात है भाई, तू एगो अपने माई बाबू नजर में एक पीस बना है, वो बताई दे काहे के? काहे के? बकचोन्हर है तू, ई नाते। अरे भाई, का बताई, समझ ना आया। का सूरज, तू लोग दोनों आदमी आपस में का फाड़े रहा? अरे का बताई? का आवत है कुल करे से? तू शांत रहा। ठीक से रहत जा। जानत है भैया, इन दिन भर खाए के खलिया सोवा रही। जाई डडहाई हम मेहरारू होई, खेत की आई बानी, मजूरी कर लिया कि नहीं हम खियाऊ। एक तो शोभा देत है। अरे शोभा ना देत। अपन इज्जत बेइज्जत काहे करावत है? बेइज्जत ना रच के हम के आराम ही कैले। ई आराम कर रहा है, देई में हम आराम कर, के ना आराम करे? वो तो सही बात है, आजकल मेहरारू तो आराम ही करत है। मना ही कहाँ पे का? हाँ, हमें आराम करावत है ना, करत ते हैं, मान थे, मगर तू करावत है हमें। देख लो भाई, ऐसे केवल झगड़ा करत है। आपस में दोनों जने सुलह कैले जा। सुलह कैसे कैले? उहे तो सुलह की रहे। एक देख, 6 महीना ये करे, कमाए खियावे, 6 महीना हम खियाओ। देखा, ई कोनो पद होय भैया? ऐसे कतो चला था समाज में, दुनिया में? मतलब हमें कमाए चाहे? और का करे चाहे? जब कमाए लगबा, ऑटोमेटिक सब कुछ सही हो जाए। कौन काम करब? तो सरवा आज सपना में बहुत बेकार काम सोच ले। हम सोची बम्बई में है कुल का होत। मेहनत करा, मजदूरी करा, दिहाड़ी करा, पेंटिंग करा, कुछ भी करा। ला, समझत है, बुद्धि बा। उनौत काम ही करत हन ना, पूछे घरे कितना काम करत हन। अब ज्यादा चरचरा जिन, भैया के सामने बेइज्जती करावत हो। भाई के सामने बेइज्जती, बेइज्जती कितना लगाते हैं, तुम्हें बाहर डगाए भी ना भेज। आई है। आई है। अच्छा, यही नाते रोज डाहा थे का हमें? नहीं, और कितना भी डाही थे। हम सोचे मने ये आराम करा थे कुछ। हाँ। पूछो भैया से के आराम करत है। तो कहो, हमरे कमो नहीं कर, कौन काम करा? बतावा भैया, नहीं। काम एक कमी बाटे, करे चाहबा तो इतना सारा काम बा कि काम एक कमी ना है ना, बस तू करे के लिए ठान ले पहले मन में, तब ना। अच्छा, नहीं, अब काम करब। सही बात है, हम दिनों रात खाली सोई थे, कोनो काम धंधा बा ना। ये देखता है, ऐसे मेहरारू कुल देखी, सजी उजी रहती, कुल खाते होते, चूड़ी उड़ी रहा, देखता इनके कुछ ना आए बा। लियाई दे है, पूछा भैया, लियाई दे हैं। तो देबे लियाई के, कमाई के देत जाबे, तबे तो होए ना। नहीं भैया, सही कहा था, अब हम कमाए जाब। खरीद के दे, कमाई के दे। बाबू को अपने कह दे, बाबा फोन कर, 5000 कर्जा लेके भेजे, पासपोर्ट बनाओ, दुबई जाओ। हाँ, बाबू कर्जा लेके नहीं, तो ये अपने बाबू से कर्जा मांग लेते। बाबू हमरे कर्जा देते हैं, बाबू ऐसे पी के कहूँ लुढ़का हुई, वो कर्जा का दे। हाँ, तार बाबू नाई देते, अपने माई के मांग, तार माई रखे हो, तार बाबू कमा के रखे हो, चौराई पर चौराई के ले ले। सब बात छोड़, हम जात हई ईटा भट्ठा पाथे। का बात है? ईटा भट्ठा पाथे तहीं कहने। भट्ठा पर ईटा। अच्छा, मतलब भट्ठा पे ईटा? हाँ। तू ढोवे का रे? हाँ। हम ढो। एक दिन 600 मिले ना? 600 कमाम, पासपोर्ट बनाओ, दुबई जा, ठीक बा? जब जा। तै टेंशन जिन ले। हाँ, चला जैसे तू भौकाल मार था, वैसे कह लिए ना, जब अपने बाबा मदन कहता हूँ, पीक तो हूँ ढगला बा। अरे, तू हमका का जाना, तो स्टील बॉडी है, धोई लेबे, टेंशन जिन ले। चला तब भगवान तोरे दिमाग के बुद्धि देन, तो जब ऐस बुद्धि आवे तब ऐस करा। अरे शांत रह तू, भैया के सामने मारा तो हमार कुछ इज्जत रखबू कि नहीं? यार इज्जत रखी, हमारी इज्जत रखे, कहता हूँ तू। अब कमाई जाती है, अब भैया के सामने का बेइज्जती उतारी हो। कहबत भैया के जाना, नहीं समझावा भैया। जात है, टेंशन नहीं, ठीक है? जाए दे, छोड़ा, अब ऐसे जब से चेता, तब से ही जाना, जब से जागो, तब से सवेरा। अब ना, ऐसे चेता। सही कहा था भैया, ये पहले आए होता ना, पहले समझ गया हो, लेकिन हमरे समझदारी ना थी, लेकिन अब समझदारी हो गई। अबे बहुत कुछ ना है बिगड़ा बा। हाँ, नाही, अब जाब हम कमाए, हम जात ही, ठीक बा? हाँ, जा, ना देखा, खिलाड़ी के बच्चा जे कहाँ से किया बा, बहिना बा। अरे, तू टेंशन नहीं ला, पैसा किया नोट, अब टेंशन नहीं ला, जात ही। हाँ, हाँ। अरे हमें खियाए नाहीं पाता, लड़कन में नोट खियाई है। तू टेंशन ना, हम जाते तैयार हो, ठीक बा? ठीक बा भैया, हाँ, ले आ चलो, जा, ठीक बा। काम बताई दे। ठीक भैया, चला, चल, चलो दिखाओ।